ई का हो पतोहू, ई सबेरे सबेरे बाल्टी उठाए के लइके कहाँ चल दिहू बाटे, हाँ? आहाहा, जाने पर उन्हें पता नहीं बाटे, बाथरूमवा गन्हान बाटे, कदम रखे लायक नहीं बाटे उन्हें कि हाँ, हल्के कदम रख दियो। और कौनी नियत ना उन्हें जाए कहिया फ्रेश होतिन दादा, हमार तो एकदम से ना दिमाग मोका चौपट हो जात है, यही बदे लइके जाइत बाटे साफ करे, ठीक बाटे? नहीं, नहीं पतोहू, जाओ, जाओ, जाए कहिया का साफ कइ दियो, काव कहीं उन्हें नाक ना दे जात है, दादा रे दादा, कौनो नियत ना जाए, कहूँ बैठी रहो, हालत खराब हो जात है एकदम से ना। जाओ सफुआ डारो, एकदम से ना दूध के निहै चिकन कर डारो का एकदम से, जाओ, जाओ तो। अरे हम तो जाए के जाबे करबे, देखत बाटी, हथवा में बाल्टी लिहे बाटी, ऊपर से ना कुल साफ सफाई करे वाला लिहे बाटी, तो जाब नहीं तोहरे कहे से जाबे हम? जाओ, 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 तू इनके घरे, उनके घरे पहरा दियो, घर दुआरिया दियो, ये काम बाटे तुहे कि नहीं कि हाँ, घर के काम काज देख लिया ई। अरे पतोहू, पूरा उमरिया घर के काम काज तो देखबे करे ना, बिटिया बेटवा का बियाह कइ दिन बाटे, पतोहू आई के बाटी हमार, तो घर दुआरिया देबे करबे। अब हमार पतोहू हमरे घर के काम संभारे, अब हम सबके यहाँ घूमब टहरब, ठीक बाटे? जाओ घूमो, चाहे टहरो, चाहे जहाँ मर्जी कहे तहाँ, जवन मर्जी कहे तवन करो। हम चलित बाटे ना अपन काम करे, तोहरे लहड़ियारा में बाझब ना, तो हमहू कहिया हो जाए लेट और लपेट। का कही दादा, भगवान से ना हम बहुते बहुते शुक्रिया अदा करित बाटे। भले हमार पतोह हमसे जबान लड़ावत ही, लेकिन हमें बहुते मानत ही, बहुते मोहात ही। कौनो काम काज हमें करे नाई देते, भले हमियर के बोले बोले, ठीक बाटे, बहुते हमें सुतार, बहुते नीक पतोह मिली है। अरे का हो उड़बैता बहिनी, कहाँ जात बाटे सुबह सवेरे बांध ठानी के एकदम से हो? यन्हे देखो दादा, थोड़े का सज सपर लियो, तैयार हो जाओ, नीक अच्छा साड़ी पहन लियो, तो कहूँ जाबे करा सो जान पड़त बाटे, वैसे नाई पहन सकत हो। इनका बताओ। नाई, नाई उड़बैता बहिनी, हम कहन कवन पता कहूँ घूमे टहरे जात हो या कहूँ और जात हो, तो हमहू चलित तोहरे साथ घूमे टहरे, यही बदे पूछ लिहन, जान पाई बाटे। और तू चाहे नीक साड़ी पहनो, चाहे बेकार साड़ी पहनो, वैसे का करे के बाटे? नाई बहिनी, कहूँ नाई जाइत है, बस ऐसे कहन चली थोड़े गाँव गढ़ी महिया घूम लियई, चार आदमी से मिले, बोल बतुआई लियई, और का। नाई उड़बैता बहिनी, बहुते ठीक किहू, बहुते ठीक किहू, जौन तू हमसे मिले चली आयु। अच्छा, ई बताओ, तोहरे पतोहिया के कुछ भय वय कि नाई हो, कुछ है वय कि नाई है वय? मने बियाह शादी के इतना दिन होई गए बाटे, कुछ सुनाए उनाए नाई पड़ा कि हाँ, काव काव नाई? अब काव कही चटकीला बहिनी, लागत बाटे यह जनमवा महिया ना, हमरे नसीबिया में नाई लिखा है कि हम दादी बनी और अपन नाती खिलाई। हमरे नसीबिया में तो नाई लिखा है। अब हमरे दिमागे में यक्के प्लान चलत बाटे, यक्के चीज हम सोचित बाटे, हमें लागत बाटे उहे करे के पड़ी। काहे नाई दादी बनबू तू, काहे नाई नाती खिलाइबू, खिलाइबू हो? अब काव तोहरे दिमाग में चलत बाटे, हमहू से बताओ, हमहू तो जानी। अब देखो, हमरे बेटवा के बियाह भय मोटकी से ना, ओकरे कुछ होते जात नाई बाटे। का बताई, ना तो महतारी बन पावत बा, ना कुछ, ना कुछ। सोचित बाटे बेटवा के अपने ना दूसर बियाह कराए देई, दूसर मेहरारू का खत्ती लेके चली आई, तब्बे हम ई नाती खिलाए पाइब, तब्बे हम दादी बन पाइब। ओकरे पहले तो लागत बाटे हमें कि हम दादी नाई बन पाइब, भगवान के प्यारी हो जाब, परलोक सुधार लेबे। अरे काहे ये मेरे के बोलत बाटी हो, तनी सा शुभ शुभ बोलो, ऐसा नाई बोले के चाही, जानी पाई बाटे। ओ हाँ, आजकल के जुग जमाना में यहाँ सब दूसर बियाह करते हैं, अगर जो लड़का वड़का नाई होत जात है, ठीक बाटे, तो तुहू कइ लेबू तो कौन बगत बाटे? तो यह हम सोचत रहन बहिनी कि कौनी मेर से ना मोटका के कही, हम कौनी मेर से ना कही कि हाँ, हम दूसर बियाह करे जाइत बाटे अपने बेटउआ कहिया, तोहे कौनो दिक्कत परेशानी तो नाई बाटे, तोरे लड़का उड़का होते जात नाई बाटे, हमें दादी बने के बाटे, नाती पोता हमें खिलावे के बाटे आपन, यही बदे हम दूसर बियाह करे बेटवा के अपने, कौनी मेर से कही, कौने मुँह से ओका हम। अरे वो हमें कौन दिक्कत परेशानी बाटे, तू ना कह पाओ तो चलो तोरे घर हम ही कह देई मोटका से ना, और समझिहैं मोटका, मोटका समझिहैं, ऐसन मेर बात नाई बाटे, ठीक बाटे, वनहु देखत बाटे कि हाँ हमरे अंदर में कमी है कि नाई कमी है। अरे बहुत एहसान मानब बच्ची तोहार, हम बहुत एहसान मानब चटकीला, अगर चल के हमरे पतोहिया का समझाई देतू, हमरे पतोहिया का मनाई लेतू कि ताकि अपने बेटउआ का हम दूसर बियाह कराए सकी। चलो, चलो, अच्छा चलो, यही लागे तोहरे घरे चलो, यही लागे तुरंत, तुरंत चलो तोहरे घरे। अब्बा हम मोटका से ना बात करी थे, चाहे टेढ़े समझे, चाहे सोझे समझे, लेकिन उन्हें समझाई जरूर हम। अरे काकी, गोड़ छुई के प्रणाम करित बाटन। और बताओ का हाल चाल बाटे? बड़े दिन बाद तोहरे घर की ओर आयु बाटे। अरे खुश रहो बच्चा, खुश रहो, अच्छे अच्छे, नीके नीके रहो, दूधो नहाओ, पूतो फलो। हम तो यह आशीर्वाद हमेशा सबका दीत बाटे। और बताओ का हाल चाल बाटे? बस ये अम्मा ठीके ठाक बाटे, यह बाथरूम बहुत गंधान रहा, तो हम कहन चली अपन थोड़े साफ सफाई कर आयो में, वह गए रहन सफुआवे। अच्छा, अच्छा, ठीक बाटे, साफ सफाई कर आई। चलो, चलो घर में एका रखिया जाओ तू, हमरो से थोड़े काम बाटे, कुछ काम रहा तोरे बूढ़ा से ना, वह आ रहन मिले से हम। तो चलो उड़बैता बहिनी, चलो, चलो तोरे पतोह से ना मिला जाए, देखा जाए का करत बाटी, का नहीं करत बाटी, वही हिसाब से ना देख दाख के उनसे बातचीत चलाई हम। पता नाई कौन कौन जन्म के बदला लेत बाटे भगवानो हमसे। ई नाई सोचत है कि हाँ, महतारी बने कहिया तनिको भर कुछ हम कह दे इनका कि मोटको महतारी बन जाए, एक ठो लड़का उनके गोदी में खेले लागे। बस खाली खाल गाँव गढ़ी के नाते बाते कहिया ताना सुने के मिलत है, ताना कि हाँ, ये हई हई, ए हऊ हई। अरे ऐसन ऐसन बात बोलत है सब ना कि करेजवा हमार फाट जात है एकदम से। और काव कही बाबू बहिनी, और जब महतारी नाई बन पाई थे हम, तो चुप्पे मार के हमें सुन लिए पड़त है। केहू कुछ भी कहे, केहू कुछ भी बोले, उनका हम कुछ कही तो नाई सकी थे। जब यही में रही, तो बोलबे करिहैं सब है। और दूसरे तीसरे का बात तो छोड़ो, चौथा पचवे बात छोड़ो, जब हमार मर्द हम्मे बोल दिया था, हमार मर्द हम्मे ताना बोली मार दिया था, तो गाँव गढ़ी के बात तो छोड़बे करो, वो तो मरबे करिहैं ताना बोली। अरे का मोटका, कपड़ा धोवत बाटी हो? धो, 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 यही लायक हइयो बाटी तू कि हाँ कपड़वे धो, और कुछ तो कह ना पाइबू कि हाँ और कुछ कह लियो तू। आई गई अम्मा, आई गई बोली बीसेड़ी सुनावे तू हम्मे। अरे यह मेर कहिया नाई बोले के चाही, होई तहर पतोहे हम। सब कहत हैं पतोहे कहिया अपने बिटिया समान माने के चाही, अपन बिटिया समझ कहिया अपन पाले के चाही। लेकिन तो तू तो ई ऐसन ऐसन बात बोलत हुई कि तोहरे बात ही सुना हमार तो एकदम सुना जनाजा निकल जाए। अरे मोटका, तनी सा हियाँ आओ, हमरे लगा आओ तू तो, तुहें बोली बीसेड़ी केहू नाई सुनावत बाटे, हियाँ आओ। देखो मोटका, हम इहे बात कहित बाटे, 7-8 साल होई ग बियाहे कहिया, अबहीं तू महतारी नाई बन पाई बाटे, और उड़बई तो बहिनी कहिया, उमर होत जात बाटे, अगर जो नाती पोता नाई खिलाए पाई, वैसे परलोक को सुधार गई, भगवान का प्यारी हो गई, तो कितना बड़ा हत्यारी तू लुटबू। हर बूढ़ा बूढ़ा चाहत ही कि हाँ, हम अपने नाती पोता के खिलाई, अपने नाती पोता का अंगुरी पकड़ कहिया चली, यह सब चाहत है। तो का करी, तू ही बताओ, जब हम महतारी नाई बन पाइत बाटे, हमरे नसीबे में नाई लिखा बाटे कि हम महतारी बनी, हमें जिंदगी भर बाझ बन के रहे के बाटे, तो का करी, तू ही बताओ, का करी हम? तुहे का करे के बाटे? तुहे कुछ नहीं करे के बाटे, तुहे बस इतना ही करे के बाटे कि तोहरे बुढ़ाई तोहरे मर्दे का बियाह दूसर करइहैं, जब ओकर मेहरारू आई जाई तो सौतन बन के रहो ओकर, और जब ओकरे लड़का उड़का होई तो ओकरे लड़का के तुहू ओकर महतारी बन के पालो, जानी पाई बाटे? हाँ, का कहत बाटी तू? का कहत तू? हमरे जीते जी ना ई चिजिया नाई हो पाई, ये का जान लियो, हमारी सौतन लइके आई है सौतन, याने का देखो दादा रे दादा, हमरे लड़का बच्चा नाई होता का, हमरा अंदर कमी बाटे? कब अपने बेटवा कहिया लइके जाके इलाज करवाइन बाटे? खाली खाल हमही के ताना बोली सब मारत बाटे। नाई तो बुजरो, ये इतना कुल्ले डॉक्टर के यहाँ लइके गएन, देखाइन बाटे, डॉक्टरवा चूतिया उतिया रहा का, जौन तुहे कहित बाटे कि हाँ तोहरे पतोहे के अंदर हई दिक्कत बा, हऊ दिक्कत बाटे, और ये बतावत बाटे हमरे बेटवा के अंदर कमी बाटे, याने का देखो। अरे तो बूढ़ा, डॉक्टरवा हमें दवाई दिहिस रहा, कहित रहा लइके जाए के दवाइया खाई है, ओकरे बाद ठीक हो जाई, तो कुलिये हुई, और दवाइया खाइन बाटे हम, तो का ठीक नाई भई हुई? अपने बेटवा कहिया लइके जाए कहूँ देखाओ खाओ कि हाँ एकरे अंदर तो कोनो कमी नाई बाटे, मर्दन कहिया तो तू कहबे नहीं करत है कि हाँ मर्दन के अंदर कमी हो सकत है। देखी त, देखी त कैसे बियाह करत बाटू, दूसर बियाह करिहे, सौतन लइके अइहे। हमरे जीते जी ना, तो ई नामुमकिन है, नामुमकिन एकदम से ना। बहुत बड़की दूसर बियाह करे वाली बनी ही। देखो, ये मेर का हमसे बात ना करो, नहीं खड़े उतान लात मारो, तुरंत ढमली आई जाबू। एका जान लियो तू, बहुत ज्यादा तहर बातें आवत, तोहरे बोली आवत बाटे। काहे ना करी दूसर बियाह, काहे ना करी? जब बिटिया बेटवा नाई होई, हमार खानदान के संभाली, हमार कुल के संभाली, एका बताओ तो। तो लइके जाए के देखाओ ना अपने बेटवा कहिया कोनो डॉक्टरी महिया कि कौन कमी बाटे, कौन दिक्कत बाटे, काहे नहीं होत बाटे कुछु। तू का गूंग बना खड़ा बाटे? तू तो कुल जनते बाटे ना, बताई का तोहरे महतारी से ना, हैं? कही तोहरे महतारी से ना कि कौन परेशानी बाटे, काहे नहीं कुछ होत बाटे, हैं? काहे गूंग बना खड़ा हो, बोलते नहीं काहे कुछ? अरे चुप रहो यार मोटका, महतारी हुआ जनते बाटियो, नाती पोता खिलावे का उनहू मन कहत है, चुप मारे रहो यार। दूसर बियाह हुआ नाई होई, काहे तू इतना परेशान होती, काहे झगड़ा करत बाटियो ये मेर कहिया? देखियो चटकीला बहिनी, देखियो कौन मेर का जबान लड़ावत बाटी हमसे, कौनी मेर से ना दूसर बियाह कराई अपने बेटवा कहिया हमार, कौनी मेर से ना। कुछ नाई बहिनी, खाली खाला बक कचरे को ना, दो चार हाथ मारे को हुए, लातन मुका कचरे को ना, तो बक कुलिया सुधार रही है, कुल आदत ना इनका बस सही हो जाई। देख ले मोटकी, मान जा, हमरे गुस्सा ना दिलाओ, नहीं तो अब्बे ना, अब्बे तोर हुरमतिया देव हम बिगाड़ का जान लेते हैं। काव कई लेबू तू, हैं? काव कई लेबू? मारे पीटे के सिवाय तोहरे और कुछ आवत है? तू हमार गटैया काट के ना लेके जा कुआं फेंक दियो, तबो हम भूत बन के आई, तबो नहीं होई जब बियाह हुआ दूसरे का, जान लियो। जब तू वह चाहत बाटी ना तो लियो, ले लियो, ले लियो चीखे भर का थोड़े कुछ तू। अरे अम्मा, ई काव करत बाटियो तू? बौराए तो नहीं गए बाटियो, एकदम से पगलाए तो नहीं गए बाटियो, हैं? के अपने पतोहे के ऊपर हाथ उठावत है, ये मेरे को मारत है लाते लइके, डंडा लइके। तै ना देखत है, तै ना देखत है, कौन मेर का जबान लड़ावत बाटी, कौन मेर का बोल बोलत बाटी, ये मेर का बोलत ही केहू के पतोह? तो तुहू वही मेर का बात बोलत बाटियो, मने कवन जरूरी बाटे कहे कहिया कि हाँ दूसर बियाह करे अपने बेटवा कहिया? आए हमसे पूछियो कब आखिर, हमसे कहियो कि हाँ दूसर बियाह करबे कि नहीं करबे? बस अपने मने खाली खाल तू चिल्लाए लाग बाटियो कि दूसर बियाह कराइब, दूसर बियाह कराइब। वो तो सही है कहती बा, ठीक है कहती बाटे, लइके जाए कहिया अपने बेटवा के देखाओ कौन कमी बाटे, कौन दिक्कत बाटे। हम एको चक्कर लइके गई डॉक्टर के दुकानी पे तू, एको चक्कर लइके गई हॉस्पिटल में कि हाँ हमरे बेटवा के अंदर में कमी हो सकत है, कुछ कि ना हो सकत है। अरे दादा हो, आहा, अरे बाप रे बाप, कमरिया टूट गए, मुड़वा फाट गए, गोड़वा चटाई गए। छोड़ दियो, छोड़ दियो अम्मा, ना तो जान जाओ ही लागे, हमसे बुरा के होई वही नहीं, ये का जानी रखे रहो तू। तो भैया बाबू बहिनी, देखत हो लीला मोटका कौन हाल कइ दिही उड़बैता, यही के नाते कहित है, दूसरे के बहकावा में आए के अपने परिवार में हियाँ कब्बो भी झगड़ा झंझट बवाल नाहीं करे के चाही। जैसे आज हमरे बहकावा में आए कहिया उड़बैता अपने पतोहे कहिया मारे पीटे लागी बाटे। तो अगर ई वीडियो से आपके जवन सीख मिला हुआ, कमेंट करके जरूर बतावा जाए, और वीडियो अच्छा लगा हुआ तो लाइक और चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।